का दिन दादी हो, बैठा। मार एकदम मार, देखा बना रहा, बहुत बीत जात है। एकदम मार न लोन के हगनी मुतनी नरक मचाए हैं एकदम जैसे। चला बस करा, रहा ढेर के नहाए, नहीं ठंडा लग जाई ने, वो नकरी बहाई लाई, चला हरदम पोछा उहो लेके। चला, भाग चला सीधे। चप्पल ना पहने हो? तू रे, इते औरो जौन मोहारे पर खड़ी बाटई है, हैं? तीन तीन मिली घरे में पेलियान है, एको मिली पता ना बाटई, उतना सबे धान काट चली आए, हैं? अरे मोरी माई रे, बतावा, घरे में से कुकुर निकल के चला गा बाहरे, हमें लगत कौनो चीज खानवा पीनवा तो नाहीं नसकान करेस का। बतावा, तीन के तीनों मिली उही घरे में पेलियान है, हैं? एको मैरवन का मना है गजंडिया। काउ बताई, पतोह मिली हैं कि पतोह के जरन मिली हैं, हैं? ई ना पता हो कि बुढ़िया हुई खेतवा में अकेले मरत बाटे है, चली एक लोटा पानी लेहे चली, ओके बिना ना खियाल बा, हैं? जब देखा तब क्रीम पाउडर लगाए लेही, लग के सज जइहीं जैसे लगे बिटिहनी होइ गए हैं, हैं? जैसे लगत एकदम बिटिहनी होइ गए हैं, सज गए हैं। आवत है, कहाँ है रे बड़की? हे दीदी। का हो? अरे झोटलिया तोप ले तू काहे ना? अब्बे बुढ़िया आए ना, गड़िया में डंडा डाल दे, जनते हो ना बुढ़िया के। अरे तो घर में बुढ़िया आवत हो। अब्बे लगी है उठ का पुराण बतावे, लाज शरम सिखावे। अरे, यो बात हाँ, जानतू ना है बूढ़ा के। हे देखत हो, ऑनलाइन चला साड़ी ऑफर चलत हउवे मीशो पे, ठीक हौ? और चला ऑनलाइन साड़ी मंगाई ले। इतनी बेर ट्रेंडिंग में उ जौन जिन्नी जिन होत है, का होत है? जिम्मी जिन? जिन्नी जुन ना होत, कहाऊ ना आवत बहिनी तो है। है, तब जिमी चू। Jimmy Choo. हाँ। अरे आग लागई जाए हो, हमरे कहे नहीं आवत बा। साड़ी ले ला सस्ता सस्ता। हे दीदी बताई ना, हमार आदमी है ना, पता न काहे समय एकदम भाव ना देत हन। एक दिन कहे चला तनी हमार लिपस्टिक खतम होइ गया बा, कुल सामान खतम होइ गया बा, चला तनी देवा दा। कहे के के देखाइबे लिपस्टिक लगाए के? हमका नदी गाड़ू रतिया भर लिपस्टिक चाटत है तब ना आए। ऐसे काहे ना एगो के लाग रहा? का करी देवावत ना, हमें लगत ना कौनो स्टाका भिड़ा बा, बहुत चौचक्का है। अब तो हमरे लगा रहबो ना करते। अइहे तो उनके पता नहीं का हरदम सनक सवारी सवार भा रहत है। होई कौनो, का करबू अब ऐसे? मोबाइलिए एक्को दाई ना छुए देते। का करबू, ऐसे पहले हमरो रहन है के। हाँ। हाँ, तब का? जब भाई भाई उनकर दू चार लवंडी पटाए बा तो छोटका बाकी लगाई, जब बड़का लेकिन अब, उ करे बा। अब तो तनी कमाए धमाए लागेन, ठीक ठाक बाटेन। अब तोहार सुधर गेल तो हमार बिगड़ गेल ना, उहे असरिया उनके चला गए निमहू पे। काव करी, दहियरू के नाती के मन कहत ना छोड़ के चली जाए। का करबू, बहुत लेट सुधरेन, 10-12 साल बाद सुधर गएन, तब अब कहबू कि सुधर ऐसे ही हाल रही ना, हमरे लड़का बच्चा ना होइए, बझने ठाट ही पड़ी रहबो, बुढ़िया ताना ऊपर से सुनब। और देखा बड़की खोई, बड़की अब वहाँ से ताना मारा स्टार्ट कर देब। तोहने केतना दिन होई गे बियाह करे, अबहीं तक तोहने कुछ भय नहीं है, हाउ दरे दरे कहत जौने दिन, लेकिन दीदी जान जाब ना, वही दिन उनकर मूड़े क बार बनाई भी जान लू। बहुत हम बर्दाश्त करत हई उनका। अच्छा चला, हमरो एक साल बाद लड़किया भरे हैं, ना बोले के इतना। हे दीदी, हैं? साड़ी जाए आग लगावे। का होई हो? बुढ़िया के देखत हो कैसे मटकत के आवत बाटे। देखा काउ का। काउ बताई, ये इतना भूसी बचा बाटे, इतना चूनी। और का कही थे, एक जने माई एकदम घरे में भीतरान रही हैं, वहीं लबर लुबुर करे रही हैं दोनों मिला, लेकिन कौनो मिला बताई ना कि चूनी खतम होई गयो, अम्मा तनी लियाई धई दू। अब पिए बिदा दूध, लोटा के लोटा चाही, लोटा के लोटा, भीतरे भीतरे एकदम तरह के नाग ऊपर के दाइत पीन आवत है, समझे ही नाई। अब का कही थे, मेटी धई दे अम्मा, त का पता लगा उमन के साड़ी बटोर बटोर ऐसे लील ना आवत जाइए, लील ना आवत जाइए, पता ही नहीं लागी। और दूध उही में खाली धरा रहे, दूध उही में धरा रहे, देखे के बाद जैसे लागत है तो हमरे आवत है। का बताई, इतना बड़ा घी के डिब्बा रहा, लेकिन उन्हें माई पूछे लागे, "का भरे घी के डिब्बा?" और उन्हों से पूछे लागे, उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" तो उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" जैसे लागत उहे तारे के नाग और ऊपर के दाई थी लील लेइए, गटक लेइए। माई लोगन ऐसे एन्हन लोगन के रहन रहे ना, घर में सीसीटीवी कैमरा लगवाए दे, तब समझ में आई, तब देखी के चोरी करत है, तब दोनों जने के चोरी पकड़ाई। और मान लो बड़की तो लेहे नहीं गए, छोटकी बाटे, उहे मंगते घरे के बाटे, चार भाई के अकेले बहिन रही नानी, अकेले बहिन है, तनको दहेज पाए ना है, तनको कुछ पाए ना है, और इसे लागत है कि एकदम भिखमंगी लागत है। और वही होई महारानी के नाई पड़ी होई। का कहिए थे नैहरे में वही ना कहबे, बीनत खात रहीन, वह जैसे कुल बुढ़वन ना, बुढ़ियन कहानियाँ कहथिन, बीनत रहीन तीसी, पाई गईन चन्ना, खाए लगिन पान, होई गईन उतान, उहे नानी के उनकर रहन बाटे। चल थई नब्बे बताई थे, अगर सोई मिल गईन तब बताई थे, ले चलिए इतना डाल दे जौन बा, ओकरे बाद देखा जाई, फिर आई संझा ले। क्या बताऊं, इतना बर्तन है, पता नहीं कितना बर्तन रखती है परेशान करने के लिए, कितना बर्तन है माजने। मैं तो भैया माजूंगी नहीं, अपना आएगी छुटकी माजेगी, मैं जा रही हूँ नहाने। बाप रे बाप रे, मुंबई में थी मैं, स्विमिंग पूल में नहा रही थी। अब देखो, ये मिट्टी का स्विमिंग पूल है। नलका भी नहीं चलता रही। क्या बताऊं, इतना टाइट नलका है, कैसे चलेगा ये नलका? बाप रे, मेरे से तो नहीं होगा बाबा, कैसे नहाना धोना कपड़ा होगा? एक खाचा बर्तन धई देत गइन है। एखे हमरे अम्मा जवन हइन, ओनहु ना कहतिन कि बड़की लौट के न आएंगे। बतावा ला, अब यही बा, अब चूल चौका पोती लीपी, ई बुढ़िया ई ना कहत बा कि लावा का बोलते गैसवा भराई दे। लेकिन काउ बताई, बुढ़िया केतना समझ में ना आवत बा कि धान के कटनी लग गबा, पिटाई लग गबा, जोताई बोआई लग गबा, आलू बोआई लग गबा। अब ई ना कहतिन कि लावा गैस भराई दे। अब तक ले भरावत रहिन गैस, अब जब तंत घंत के दिन आई के तब गैस ना भराई सकत है। इहे मना कहा तो बुढ़िया का हुर दे, इहे काम करत है। खड़िया। अब देखा, गोइठी इन्हन, एक तो भगवान घाम बतास करत ना हन, गोइठी इन्हन झुरात ना बा। अब हम्मे का, हम ही दिन भर चली पटकी, धान काट के आई, तब चूल्हा मूड़ा डाली। उन्हें तो खाली बैठे बैठे गुचरे गुचरे खाए के चाही। का बताई, एकदम आई के बा। अइसन करी ने कि सही बात, अइसन दिमाग लगाई, बुढ़िया के कहि देई, "बूढ़ा, तू खाना बनवा और चूल्हा बर्तन करा, और हम रोज सवेरे 3 बजे, 4 बजे से हंसिया लेके जाई, काटी धान और पीटी, खेते में के काम हम करी, बुढ़िया अपन चूल्हा बनवे।" तबे बुढ़िया के दिमाग खुली, जौन खाली बस चाही निक निक उन्हें चापे के, और कुछ ना चाही। हे भगवान, सब जने बटोर बटोर ना गोलियाए दइहें, गोलियाए दइहें, हमें फेंके बिदा। एक जने ड्यूटी लाग बा गोलियावे बटोर के, एक जने ड्यूटी लाग बा उठाए के फेंके। खटियवा देखा टेढ़ गइनान खटोला, अबे नइये खटोला खरीदे रहे। बतावा, चार ठे लुहाड़ा लइके आए के दहियरू कनाती ना, खटोला एकदम नइये तोड़वाए नान बैठ बैठ के, हाँ? भैया के साथ गन, अब नइये खरीद के लियाए से बुढ़िया। ये जान जाई ना तो उनके गड़िया में लुक्की लगाई दे। एक तो उनके कमाई में जुड़त ना बा, मेहरारू के लुगा खरीदे भर के, औकात ना बा, खटोला तोड़ी नान। काऊ कहबे करी, जाए द। तोड़े चाहे ही निपोरे, आई बुढ़िया ना, हमहू बताए देबे। तब उनके समझ में आई। खटोलवा त इही बाटे, आ ठेलवो इही खड़ा करे हन। दहियर नाती जरूर उन जुआ सुआ खेले निकला होइहैं। हाँ? देखा, कहत रहन जात है, हम जात है ठेला लेके कतौ काम बाटे, और सुबेरे में खाए के निकला है, ठेला यही खड़ी बाटे। लावा एक दाई हम ही ट्राई करी, का पता निम्हौरा कवन गारंटी हो, कतौ भाग उग जाई त हम ही चलाई। क्यों रे? ये कैसे दहियरा के नाती चलावत रहा हो? इधर चल, तनी देखी, ट्राई करी। अरे राम रे, गिरी उरी न ना है त गोड़वो टूट जाए, और का नाम से बुढ़िया त चार लात ऊपर से कसी। कही क्यों रे? माई ठेला चलावे। अरे बाप रे बाप, बड़ा मजा आवता।